अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, केतना बढ़िया ई करवा सजल बाय। लागत बा हमार बड़की जिज्जी बड़ मनई घरे करथिन काय आपन बिटियावा। आ सुनाई में आयल जवने करवा से दुल्हवा आयल बा वही का करवा ई हवै। बुझात बा दीदी बहिन लोगन दुल्हवे का बाई करवा। लागत बा कौनो सर्विसिहा उर्विसिहा है का? लागत बा बड़की जिज्जी के भागी खुलि गइली है, बड़की जिज्जी के भागी धन्य होइ जाई। अब हमार बड़की जिज्जी दमादे के साथे बैठ के कार में घूमिहैं। अब तो बड़की जिज्जी के बिटिया नेकही गन्हौरी रहली हवा, कैसे लड़कवा पसंद कइ लेहला बिजनेस वाला, सर्विसिहा वाला। जब गन्हौरिया के एतना बढ़िया घर कार वाला मिल गइल बा, त हमरो चंपा के कौनो बढ़िया खोजब हीरो बिजनेसमैन वाला। बड़की जिज्जी के दमादे त करवा बा, हमरे दमादे के जहाज रहे चाहे जहाज। तनी दिही दुल्हवा कवने मेल बा, वैसे होई दुल्हवो। ले देख भतार काटो के कैसे मुँह बाई के ताकत बाटिन हमरे दमादे के, हमरे दमादे के नजरी लगइहैं, लगत बा हमरे दमादे के नजरिए फुकावत बीती। अरे हमार बड़की जिज्जी, आज तो तोहर खुशी के मारे गोड़ भुईं ना परत होई, आज तो आसमाने में उड़ती होबू खुशी के मारे, आज तोहर जौन बेटिया बियही जाती बा। हाँ ललकी, आज हम एतना खुश हई, अब केतना बताई, अपने दमाद के अइसन पाई के हमार जिंदगी धन्य होइ गइली। आ जानती है ललकी, हमार दमादा न बहुतै रुपया कमाला, हमरी बिटिया के न एकदम पैसा में सुताई, उठाई, बैठाई, रुपया कवर खियाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, देखत बाटी हो केतना बड़ा करवा हवै, बहिन थने के छुए के औकात ही ना हवै। करवै ना रे ललकी, त करवै देख के एकदम से सनपाती गइल बाटी। अरे हमरे गवहिया जौन है, हमरे दमाद हयन, लंदन में उनके जहाजो हवै। का हो हमार बड़की जिज्जी, एतना बढ़िया दमाद कहाँ से खोज लेहलू? तब तो तोहर लॉटरी लग गयल बाय। हे ललकी देख, हे खुसुर फुसुर मत कर, जब हमार दमाद सुन जइहें त का कहिहें, हमार मम्मी जी ना सहिहैं। हमें अइया अम्मा ना कहत है, हमार जौन दमाद गवहिया है ना, हमें मम्मी जी कहन है। का हो हमार बड़की जिज्जी, तू तो मम्मी अब होइ गइलू। हे ललकी देख, दखिनहिया के बलाइ दे, थोड़ी परछावन होइ जाए अबे। ठीक हो हमार बड़की जिज्जी। ए बाऊ गवहिया, तुहे एकदम कौनो परेशानी दिक्कत त ना भई ने? तुहू जवन हउ हमार बड़की जिज्जी, ई कवन बात तू पूछत बाटू? परछा आयल बाटू, परछा। एतने बड़े गाड़ी से, अपने गाड़ी से आयल बाटे, तेन्हे कवन दिक्कती होई? तोहरे में साइकिल से ना आवत जात बाटे हो हमार बड़की जिज्जी के हाथ चला गल तकलीफ ही भइली। ए दखिनहिया भतार काटी, चुप रहो। ए हमरे गवहिया के सामने हमार बेइज्जती करती बाटी, हमरे साइकिल बा त साइकिल से ना त का हवाई जहाज से जावे? काहे न हो हमार बड़की जिज्जी, तोहरे दमादे के जहाज बा त अइबे जइबो करबू उड़ि के। हे हमार बड़की जिज्जी, हमनन के बैठाए के कहियो घुमाए दिहा। कहो हमार बड़की जिज्जी, ओमे बैठ के जात का बड़ा निक लगत होई उड़त के। लेकिन हमार बड़की जिज्जी, ओमे जियरो सुरकत होई, बहुत तेज से सुरका लागत होई। देख भतार काटी, नहीं त चुप रहती, तन्हे छीन के करेजा लेल बाटे, तन्हे करेजा सुरकबे करी। हाँ हो दखिन हो, हमरे बड़की जिज्जी का हाथी वाला करेजा, हमरे बड़की जिज्जी करेजा कहाँ से सुरकी? ए भतार काटी ले ले, चुप रहा, ज्यादा तन्हनी बतियावत बाटा, जौन बतियावे रही घर में चल के बतियाए, तब तन्हनी के बतावत बाटी भतार काटी ले ले बे। तन्हनी गावा, अब हम परछा जात बाटी। केकरा हाथे आलन झालर, केकरा हाथे थाली जी, अम्मा हाथे आलन झालर, बड़की जिज्जी हाथे थाली जी। परछै लीला रे अम्मा। केकरा हाथे आलन झालर, केकरा हाथे मूसर जी, परछै लीला रे अम्मा। अम्मा हाथे आलन झालर, बड़की जिज्जी हाथे मूसर जी, परछै न मिली। अरे हमार बड़की जिज्जी, दखिनहो का कहिन, पगला उगला गइलिन का दखिनहो करवा देखत है? अरे ललकी, पगला ना गइली बाई, हमार इज्जतिया एकदम से पानी में डिबोइया लगली बा, एकदम से हमार इज्जतिया के मारी धज्जिया उड़वाई दे दखिनहिया। अब्बा जहाँ मनइया देखिहैं, वहका का कहिहैं, तोहका मेहररुए कार ना देखले हैं, एकदम पगलाई गई कार देख के, एकदम बौराई गई बा लगत बा। अरे हमार बड़की जिज्जी, आइ के तुहू अब्बे बैठा, देखा केतना निक लागत बा, अब्बे ऊपर से बैठा, निचवा छलक के जात बाटी। आय रे मैया रे मैया रे दादा रे दादा, अब मोर इज्जत गइल, लाई गइल दखिनहिया, मोर इज्जत लगत बारात मोरे दुआरे से लौटाइ देई दखिनहिया भतार काटी। दखिनहो जवन ड्रामा करत ही, बड़ा मजा आवत बा। लौटा ले जात बरतिया त मोके बहुत मजा आई जाती। अरे इतनी बड़की जिज्जी के दमाद कैसे बड़ मनई मिल सकाला? खाली हमार दमाद बड़ मनई रही, हमार दमाद, बड़की जिज्जी के नाय, मोटकी भैंसिया के। कैले रहा, कैले रहा दखिनहो ड्रामा, कैले रहा। का हो दखिनहो, तुहू रानी मोरी जा बुढ़ाई गइलू, तोहरे लाज शरम ही ना लगत बा, लइकन वाला हरकत करत बाटू। हटा, हटा बड़की जिज्जी, हटा, हम गड़िया वाले शीशा में अपन मुँह देखी दी, कैसन लगत बाटी हम बिंदिया उदिया लगाई के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।